अम्मा हो, ओए अम्मा, कहाँ हिउ? आ भइया, ई पेड़वा नीचे बैठी हैं। हाँ भइया। अम्मा, ई बताओ, हमरे कुर्ता में है, हम संझा के लेके आने 20,000 रुपया रखेन है, अब के चोराइ लेत हमरे कुर्ता में से? हमार जेब के छुअत है, बताओ। अरे भइया, अब हम का जानी, तोहरे घर में तो हम जातो आइत नाई हन, अब हमें का पता भाई, मेहरुआ से नाई पूछे रहा? अरे हम सबसे पूछ डारेन घर मा, सबे कहते हैं कि हम नाई लिहन है। तो बताओ, हमरे घर में कोई दूसरे गाँव मनई आवा है, हल्का निकाल ले गवा, घर के मनई तो लिहिन। अपने मेहरारू पूछेन तो हमारे मेहरारू तो कसम खाती, कहती हम नाई लिहन है। ए भइया, पहिले आपन घर चेक करो, पता ना धाय उठाए के कहूँ भुलाए गए हो, तब दूसरे का चोरी लगाओ। पहिले आपन देखा करो, दूसरे के बतावे चला करो। अरे बहिनी, अब का होई? पैसवा तो हमहिन तकिया नीचवा निकाल के रख दिहन है, अउ कहूँ तलाशी लिए तब मिल ना जाए दादा। ऐसा नहीं भइया, पहिले अपने घर में नंगा झोरी लियो सबका, सब देखो, ताला चाबी खोल के देखो, बक्सा टैचिन देखो, गद्दा रजाई नीचे सब हेरो। ओकरे बाद में ही हमरे घर में कोना कोना में हेर लिहो, नहीं रोकब। लेकिन हम पहिले नहीं हेरे देवे, बाद में हेरे देवे। पहिले आपन घर तलाशी लियो, फिर दूसरे बार हमार देखो। हम तो बाहर ना, तुमरे घर में जाओ, कोना कोना हेर लिहो। अरे मोटकनऊ नहीं के, जब घरा में से पैसवा कहाँ चला गवा? कहूँ दूर देश चला गवा? पैसवा घरे में होई, चाहे जे लिहा हुए। वही तो कही था अम्मा, पहिले आपन घर हेर लिए, तो हमार घर हेरे। पहिले हमरे घर ना हेरे जइहें, पहिले आपन घर हेरे तो हमार घर हेरे जाए। ला अपने अम्मा लगा फोनवा लगाई के बताई दी कि भइया हमरे पठाई दिए, 20,000 रुपया रखे हैं, ले जाए जमा कर दिए, बाद में झारा झुमकी ले लेबे, और नहीं कहूँ पकड़ जाबे तो बड़ी बेइज्जती होई। हेलो, हाँ अम्मा, पैलगी करित है। अरे अम्मा, ई कहित है ना कि 20,000 रुपया के व्यवस्था होइ गवा है, तो भइया के पठाई दियो, आवे चुप्पे दे दी, लिहा जाए, और हुआँ अपन जमा कर दियो, तब बादी में आए तो झुमकिया ले लिया भाई, और कहूँ हम हियाँ पकड़ जाबे, पैसा निकल जाए, तलाशी लिया है तो बड़ी बेइज्जती होई। ठीक है अम्मा, पठाई दियो। अब ऐसन है ना, हमरे घर किनारा बसुआरी लाग है, वही बसुआरिया में है, हम डब्बा में कइके वही खोद के गाड़ी आयन है। अब भैया से चुप्पे वहीं निकाल लेके चला जइहें, घर हो ना है ना तो वही शक होइ जाई। बहिनी अपने भाई के बुलायन है, जुगाड़ कइके दे दिए, छुट्टी मिले, नहीं कहूँ पकड़ जाब तब और। ला चुप्पे यहीं सिगरेटवा पी ली, कोई देख ना पावे। का करी बहिनी, हमार सिगरेटवा पिए का आदतिया पर गवा। अरे हमार आदमी पियत रहे तो उन्हीं के चोराए चोराए पिए लागन तो हमरो आदतिया पर गवा। अरे भौजी, तू अकेले हियाँ बैठी का करत हो? अरे कुछु ना है बहिनी, वैसे बैठी हन, कौनो काम नहीं, तैसे बैठी हन। ए भौजी, एठने जान पड़ते कि कोई सिगरेट पियत रहा, गंधात है। कि एठने कोई हइयो तो नाई है, के पियत रहा सिगरेट? अरे नाही बहिनी, तुहे वैसे लागा हो सिगरेट, कोई ना एठने कोई हइये ना, तब सिगरेट के पी? सिगरेट विगरेट कोई नाई पियत है बहिनी, तुहे ऐसे बहम है। नाही भौजी, भैया घरा पियत है, हम जानित नाही हन। ई सिगरेटवे लागत है कि कोई पियत रहा, गंधात है। हे बहिनी, कोही से ना बताए, हमहिन पियत रहेन। अरे का करी, तोहरे भैया पियत रहे, तो उन्हीं का चुप्पे चुप हमहू पिए लागेन, चोराए चोराए के। बस आदत पर गवा, तो घर में नाय वैसी सबके समाना पीत हन कि कोई कहिहैं मेहरवा सिगरेट पियत ही, पाए ही कोना में बैठी, घर में अपने पियत रहे, तब तू आए गई बहिनी। देखो बहिनी, कोही से कहेउ ना, और लाओ तुहू पी लियो, बहुत नीक लागत है। नाई भौजी, हम सिगरेट नाई पीबे, हमार अम्मा जान पइहैं तो बहुत मरिहैं। अरे बहिनी के बात, जब हमार तू बतइबे नहीं करब तो हम तोहार का करे बतावे जाबे? ना तू हमार बताए, ना हम तोहार बताए। अब केउ एठने हइये ना, जान कहाँ से पइहैं बूढ़ा? अब पी लियो। देखो हम सब सिगरेटवा पियत रहन, केतना गोरहर होइ गए सिगरेटवा पिए से नी। अब तू करिया ही सिगरेटवा पिया करबो तो खूब गोरहर होइ जाबो, क्रीम के कोनो जरूरत ही नहीं पड़त है। सही कहती भौजी, सिगरेटवा पिए गोरहर होइ जाबे। अब हम तो करिया हन, हमार माँ वैसे हमें काली माई, काली माई कहत ही। स्कूल में जाओ तो सब हमें लगे बैठत नाही, कहती काली माई आई गई करिया करिया ही। तब सिगरेटवा पिए तो गोरहर होइ जाबे भौजी, तो लाओ तनी भर हमहू पी ली। हाँ बहिनी, देखो हम सब पढ़े जात हन तोहरे घतन रहन, तो हम बहुत सिगरेट पियत रहन। देखो जैसे दूध के धुलई रखे हैं, इतना गोरहर हन। और तू अबही पिया करबो तो खूब गोरहर होइ जाबो। अभी तोहार शादी बियाह नाई भवा है, खूब गोरहर होइ जाबो। और क्रीम व्रीम नाई लगावे के पड़ी कुछ, खूब चिक्कन खूब साफ होइ जाबो। सबे कहे रहे तो गोरहर होइ गए, केतना गोरहर होइ, सबे देख के ललचाए लगिहैं। और बात बताई बहिनी, जितना गलत काम है उतना गलत काम सब करबो तो बहुत सफल होइ जाओ, पढ़ाई लिखाई में बहुत अच्छा नंबर आए और खूब चेहरा साफ हो जाए। और कौनो बस काम करो तो टेंशन खटका रहता, तब वो चेहरवा नाहीं सही रहत है। अब बढ़िया से नहीं सिगरेट पियो, जितना गलत काम है सब करो, जैसे कि कोई पैसा वैसा निकाल लिया करो, जैसे तोहार बड़के भैया हैं, जैसे तनख्वाह से पावे पैसा, तैसे लेके इहे घर में धरबे करिहैं, निकाल लिया करो, अपने अम्मा केरे बक्सा में से निकाल लिया करो, चुप्पे चोराई लिया करो। और हे भौजी, जब हमार शादी बियाह हो जाई तब हम कहाँ पैबे पिए के यहाँ? अरे बहिनी, तू चिंता ना करो, चिंता करे कुछु जरूरत नाई है, चिंता ना करो। अब तोहार गौना जब होई तो हम दो तीन डब्बी सिगरेट खरीद के तोहरे पेटी में धई देबो, चुप्पे चुप जाए हुआँ पी लिहो, जैसे लेटरिन जाए या नहाए वहाए जाए तो वहीं पी लिहो, कोई जानी ना पइहैं। हाँ भौजी, बहुत सही दिमाग लगायो, भौजाई होई तो तोहरे घतन। तब और का, अपने नंदिया के हम कहूँ गलत कुछ बतइबे? हमार नंदिया दादा अतना नीक ही, गोरहर हो जाए तो नीक है, सबे करिया करिया कहत ही। हम देखो साफ हो जाए हमार नंद, अब हमरे पाले पर गई बहिनी, तू खूब गोरहर हो जाबो। हाँ बहिनी, खूब पियो, खूब देखो कितना नीक लागत है, खूब पियो, खूब खींच खींच के पियो बहिनी, खूब खींच खींच। अब तो तुहें बर्बाद कइ दियब, हमरे पाले परी है ना, तुहें हम बर्बाद कइ देब गोठला। हाय रे हमार बाप, अरे हे निकल दुई कइ देखो कैसे सिगरेट पियत ही। हाय रे हमार बाप, अब जाइत हन बूढ़ा गोहराई ले, मैं बूढ़ा विश्वास ही ना करे कि हमार बिटिया सिगरेट पियत रही। जाइत हन बूढ़ा गोहराई लेके आइत हन। अरे बूढ़ा, बूढ़ा, देख लियो बूढ़ा, अखिया पसार के देख लियो, कैसे दोनों जने सिगरेट पियत ही। अरे गोठला काली माई जे ही, इन्हों के सिगरेट पियत ही, अभी इनके बियाह शादी नाई भवा है, अब सिगरेट उड़ाए ही दोनों जने। अरे अम्मा, भौजी, ये तोहरा दू जनी हियाँ कैसे आई गयो? हाय रे हमार बाप, ई कैसे आई गई भौजी, अम्मा? अरे ई गुठली भतार काटी नहीं के, तै सिगरेट पियत ही, हाय रे हमार बाप। अरे जुल्फहिया बर्बाद ही, हमें लड़कवा के यहाँ बर्बाद कइ दीस, तो तहूँ बर्बाद करत हीस, तहूँ बर्बाद होत हीस। तोर अभी ना शादी ना बियाह भय है, और सिगरेट पियत हीस। हे अम्मा, माफ कइ दे, गलती होइ गई, अब नाई पीबे अम्मा। अरे बूढ़ा, ई तू का के बताई दी है कि सिगरेट पियत ही? ई कहाँ से आई गयो? अरे हम बताएन है, भतार काटा जुल्फाहा, हम बताएन है। अरे बूढ़ा विश्वास न करती कि हमारी बिटिया सिगरेट पियत ही, पाए हम बुला लेके आए हैं कि लो देख लो अखिया फैलाए का। का रे गोरहर के जुल्फहिया, त हमरे बिटिया के लाइफ बर्बाद करे, हमार बिटिया पढ़त लिखत ही, ओका सिगरेट पिए के बतावत हिस। हे बूढ़ा, हम नाई पियन है, हम्मे ना कहो। तोहार बिटिया अपने कॉलेज से लेके आई तो हम्मे देत रही कि लो भौजी पिए, तो हम देखत रहन, और हम सिगरेट नाई पियत हन बूढ़ा। हे भौजी, ये काहे कहत हियो? तू ही बिहा पियत रही तो हम आए गए तो कहत हियो, "लो बहिनी, तू पी लो, गोरहर हो जाबो।" तब हम पियन है, अपने पिवाए, हम तो पीते ना रहे जबरदस्ती। तू ही कही कि बहिनी सिगरेट पी लो, गोरहर हो जाबो, तो हम पियन है, हमें काहे लगावत हियो? हमरे कॉलेज में ये सिगरेट नहीं चलत है। हाँ बुढ़ंचौ, हम पियन है, जाओ का करबो, पियन है। हम अपने मर्दे कमाई पीथन, और का, तुम्हें कौन परेशानी है, जाओ। अच्छा, तो एकर मतलब है कि जौन छोटे के 20 रुपया हरान ना, वो तू ही निकाली है, तब तो सिगरेटवा सुरकत ही हो। हाँ, हम ही निकाले ना, हम ही निकाले ना, हमार मरद होए ना दिहे तो चोरी तो करबे करब, हम निकाले ना। सही कहे तन, झूठ नाई कहे तन, हम निकाल के अपने नैहरे दिहन है, झुमकी बनवावे खातिर। का रे ललकी, ते हमार पैसा निकाल लिहिस रहा रे, तब ते आज तक काहे ने बताइस? हम पूछत रहन तब, काहे ने बताइस कि हम तोर पैसा निकाले हैं? हाँ, हम निकालेन है, जौन करे खो, जौन कैलियो, हम पैसा निकालेन है, हमें खर्चा ना मिली तो चोरी करबे करब। अरे तोका हम का नाई लेके आन दिहन, ते का मांगिस तोका हम नाई लायक दिहन। रोजे चाउमीन, बर्गर, टिकिया, गोलगप्पा मांगत हिस, रोजे ले ले आइत हन, दीत हन, खात हिस घरे में बैठ के, तोका हम का नाई लायक दिहन, का नाई ते पाइस, काहे पैसा हमार चोराइस? सुनि लियो भैया कनवा खोल के, ई सब कहे ना कि पहले अपने घर के तलाशी लियो तो दूसरे घर में तलाशी लियो। हमें शक रहा पहले से नहीं, ये कितना चाल बीसी ही। ये बतवात रही अपने अम्मा से, हम सुने ना झकियन का, ये कहत रही कि 20,000 हम चोरायन है और 20,000 और ले जाओ, कहत रही कि बसवा कोठिया में हम डब्बा में के गाड़ी आयन है, इनके भैया आओ हुए लेके गए हुए डब्बा हमको रखे रही। ये बड़ी चाल बिसही ही, तबे तो हम कहना कि पहले अपने घर में नंगा झोरी लिहो तो हमरे घर में देखियो। हम तो चाहे जब न दे देबे तलाशी, हम लिहे नहीं हैं तो हमें कौन डर। बहिनी, दुनिया धस जाई, जब मेहरारू अपने मर्दन के जेबी में से चोराई लेत ही, नाई बक्सत ही, तब देवराना जेठाना के कब बक्सी हैं, सास ससुर के कब बक्सी हैं? ये अपने मर्दे के चोराई धई लीसी, और कबूलिस नाई है। जब आज सिकरिया डिबिया पकड़ गई ही, तब आज अपने मुँहे कुल बतावत ही। और हमरे बिटिया के यहाँ बर्बाद कइ दिहिन। हमार बिटिया कुंवारी ही, अभी शादी बियाह नाई भवा है, पढ़त लिखत ही, वहू के यहाँ ई जुल्फैया सिगरेट पिए बर्बाद कइ दिहिस। ई गुठली भतार काटी नेके कर कोई बियाह शादी करी ना, कोई पूछी ना, ई सिगरेट पियत ही। का रे गुठली भतार काटी, ई तोर बियाहवा के करी रे? जे सुन पाई कि बिटिया सिगरेट पियत ही, तो तोरे खियाँ बियाह करे आई रे? कोई बियाहवा करी तोर? अरे गउँवा के बहरवे से लौट जइहें मनइवे, तोका देख के। एक तो ते भुजइन घत करिया करिया हिस, और दूसरे में सिगरेटो पिए गुण बनाए लेहसी। आती भोर कुल साड़ लियो पी पी के, दारू पियो, सिगरेट पियो, गांजा भांग खाओ, सब खाओ पियो, मर्दन का टार दे, मेहरारू सब खाओ पियो। हे अम्मा, हम नाई पियत रहेन। इन्हीं ललका भौजी कहिन कि पी लियो, बरहर होइ जाबो, तो यही पाए हमहू तनी भर पी लिहन है। अरे भगवती माई तुहका ले जाए काली माई, जब तुहका भगवाने करिया बनाए के पठाई ही, तब हियाँ सिगरेट पिए गोरहर होइ जाबो। जब चमड़वा करिया है, अब कौआ के चाहे जितना खुरुच खुरुच नहुआओ तो कबूतर होइ जाई। कौआ कौआ ही रहिहैं, कबूतर कब्बो ना बन पइहैं। जब तू करिया भगवान घर से बन के आई, तब हियाँ गोरहर होइ जाबो। अब काली माई नहीं कहे। ऐसन है अम्मा, एकरे नैहरे फोन करो, एकर महतारी बाप आवे, एका लेके जाए। हम यस मेहरारू राखब ना। ई जब चोरी करत ही तो हम एका ना राखब। एकरे बाप से कह दो आवे लेके जाए, और हमार 20,000 रुपया लाए के दे दिए, अपने बिटिया के लेके जाए। ऐसे कैसे नैहरे चली जाई? हम ऐसे आए तो नैहरे चली जाबे? कैसे ना जाबो? हम थाने में FIR कर देबे, पुलिस तुहें लेके जाई पकड़ के, हम तुहें ना राखब। हमरे बस के ना है, जब तू पैसा चोरावत ही तो तुहें के राखी? तहार सात पुरखिया जब मर गए होइहैं, फिर से जन्म लिहिन होइहैं, ते न हमें जेलिया में ले जाए पइहैं। तू केवन खेत के बेथुआ हुओ? यक्कई झटका में जाए गिरबा हुआँ न घुमड़ैया खाब। आए हमसे टिर्र पिर्र करे टिर्रा है, हमसे टिर्र पिर्र ना करो ज्यादा। हमें जानत हो, हमार भाई वकील है, वकील। यक्कई दरखास्त लगाई, घरा भर जेल जाबो, हमार कोई कुछ कही ना पइबो। वकील है सरऊ नहीं के, तबे बहिन के चोराई चोराई सब ले ले जात हैं, खात हैं। वकील है बेटी चोदऊ नहीं के। ऐसन है, हमरे भाई का एको गलत शब्द उठाए हो ना, गरियाए हो ना, अरे तहार राखी लगे के तहार तोहरे महतारी के जबनिया पकड़ सट्ट से बाहरे खींच लेवे। हमें जानत नाई हो, हम बड़ी टेढ़ मनई हन। अरे तुहका जानत के ना है, तुहका तो भगवानो डरात है, हम तो इंसान होई दादा, तू तो एकदम से दरोगा के डरवाए ही। अरे एक चोरकट्टिनिया के केतना जबनिया चल है चटर चटर, एकर जबनिया धो दे आग, जरी जाए एकर जबनिया, बहुत ज्यादा जबान चटर पटर चलत है।